अरे ऐसी बानी बोलिए कि जम के झगड़ा होय, उससे कभी न बोलिए जो आपसे तगड़ा होय। ऐसा काम करिए कि घर घर में होए फूट, जरा से गए चूक तो होई जाबो कूट। और आज के बाद ना रहे बांस और ना बजे बांसुरी। आज के बाद तू सरऊ ना जिंदा रह पउबा, ना केहू के घर में फूट डाल पउबा। अरे बनवारी भइया, हमका काहे मार डउबो? हाँ, हम कवन गलती करे है? हम कवन तोहर मेड़ काट लेहे, बिगहा जोत लिहे है? तै हमार मेड़ काट लेते, 10 बिगहा खेत जोत लेते, त हमका कौनो दिक्कत नाहीं, परेशानी रही। लेकिन तै हमरे साथे इतना बड़ा धोखा करे, हम जानत नाहीं रहे तोका। अरे बनवारी भइया, हम लोग दुन्नो जने बचपन के मित्र ही, लंगोटिया यार है, एक थरिया में खाए है। अगर भूल चूक से हमसे कौनो त्रुटि होए, गलती होए, तो हमका क्षमा करो। सुन बे सारे सुखवा, तोरे जैसा मित्र जेकरे लगे है ना, ओका शत्रु दुश्मन के आवश्यकता नहीं बा। तोरे जैसा लोग ना मित्र के नाम बदनाम करे हैं। हाँ, तोरे जैसा मित्र जेकरे रहत है ना, ओका शत्रु के आवश्यकता नहीं बा। अरे मित्र ऊ होत है जवन मुसीबत परेशानी में, हाँ, साथ दे, हाँ, सुख में तो दुश्मनउ आई जाथिन ढोल बजावे। अरे बनवारी भइया, मित्रता के अर्थ हम बहुत अच्छी तरह से जानी थी। वह दिन तू कहे कि सुखे हमार गटई पिरात बा, तो हम कहा लइ आवा दबाई देई, दर्द से तो आराम मिल जाए। तै तो चाहता ही है कि कब मौका मिल जाए, दबाई देई बनवारी के गटई, हाँ, खत्म हो जाए, हाँ, दुश्मनी भुलाई जाए, हाँ, यही बहाने। अरे नहीं बनवारी भइया, अरे जहाँ तोहार खून गिरे हुआँ हमार पसीना। अरे साला गड़बड़ हो गया का? अरे नहीं नहीं, जहाँ तोहार पसीना गिरे हुआँ हमार खून। कहो तो बनवारी भइया लिख के दे देई। आज सारे तै रहबे या हम? हमरे प्रति इतनी बड़ी नफरत, ऐसा का होइगा बनवारी भइया? का रे, मारे कुल गुड़ गोबर कइ दिहे और पूछत है का होइगा बनवारी भइया? लीप पोत दिहे, पूरी इज्जत डूब गई, नाक कटाइ दिहे हमार। अरे का भा बनवारी भइया, तनी विस्तार से बतावा। तै जनते नाई, हाँ? काल नहीं परसों हमरे ससुरारी हमरे सढ़ुआइनी के बियाह है, हाँ? तोसे पूछे रहे कि गोरहर होई बरे कौनो जुगाड़ बताओ। अरे बनवारी भइया, बताए तो रहे। तोर बतावल नुस्खा आजमाए देख, का होई गया हमरे चेहरा के, का शकल होई गई, हाँ? अरे बनवारी भइया, ई कहाँ कहूँ आग बुझावे गए रहो का? मुँह उहाँ कैसे जार लिहो? अरे हरामखोर, तहिन त कहे रहे कि चाउर उबाल के चेहरा पर लगाए दिहे, 2 दिन बाद जौन है चमक आई जाई। देख देख हरामखोर, का हाल होई गया हमार। अरे तो बनवारी भइया, चौरवा ठंडा होए के रहन तब लगावे के रहन। अरे तो हरामखोर, बतावे के रहन तोका पहिले। अरे यार मर्दवा, पूरी बात सुनबे नाय भो, पेल परा ना तू। हाँ, हुआँ सढ़ुआइनी के बियाह रहन, हुआँ गोर होए के जाता, जन तोहरे बियाह रहन। हाँ, पूरी बात सुन लेवा करा, आधा अधूरे में भाग जात है। तो का बे, एमे हमार गलती है? अरे तो बनवारी भइया, का एमे हमार गलती है? तो तोका पूरी बात बतावे चाहत रहन पहले कि ठंडा चाउर लगावे के पड़ई। अरे तो बनवारी भइया, तोहूँ के पूछे चाहत रहन कि ठंडा लगावे के बा कि गरम लगावे के बा? हम कुछ ना जानित, आज तोहार काम खत्म। वैसे मोटकी कुछ कहत रहत कि जिंदगी में तू कुछ नहीं कइ पाया है, कुछ नहीं कइ पाया है। आज हम कुछ कइ लेई थी, हाँ, जिंदगी में हमरे कुछ न कुछ लगिन जाए, कम से कम 302। अरे मोर बप्पा हो। अरे दादा, माई, बप्पा, चाहे जेका बुलावा, सात पुश्ता आ जाए, तब तोहका न बचाए पाई आज। अरे हमार चिंता जिन करा ए बनवारी भइया, पछवा देखा भौजी आवत यहाँ है, जौन मोट डंडा लिहे यहाँ है। हैं? आज तो हमार ओर से झगड़वो नहीं भई बा कौनो, तब काहे आवत बा? देखी, लागत बा सार सुखवा आज हमका फिर चूतिया बनाए। भगवान कसम कह रहा हूँ, जिस दिन खोपड़ी खराब हो गई ना, तुम्हें जिंदा नहीं छोड़ूंगा। हाँ, के तोहार जिंदगी बर्बाद कर देब, तोहार मौत हमरे हाथे बा। सुखे, I am coming. अरे साउथ वाला हीरो कैसे बोल रहा है, I am waiting. यार तेरी की, अब ऐसन दिन आइ गया, हाँ, कि कल्लू गोबर ढोई। हे भगवान, हमार माई बाप इतना जल्लाद हैं, हाँ, कि कल्लू से गोबर ढोआवत हैं। हे भगवान, इतना जल्लाद माई बाप हैं, बतावला, कल्लू से गोबर ढोआवत हैं। हे बाबू, हे करेजा, हे बेटवा, हियाँ आवा। का हुआ है, बोला? हमका चिरौंजी लाल खियाँ जाए के बा। अरे रे यार, जाता ना, हम तोहका बान्हे हई का कि पकड़े हई? अरे यार, गुस्सा जिन, हमार कहे के मतलब है, हम नवा है, हम राह भुलाए गा है, हमका घर के पता बताई देव, हाँ, डगरा बताई देव। अरे यार चचा, एक नंबर के टोपा ही मनई यहाँ, आजकल हाईटेक जमाना, टेक्नोलॉजी के जमाना है, गूगल मैप खोलो और सर्र से पहुँच जाओ। हम्मै ओपर विश्वास नाहीं बा। काहे? काहे से एक बार ना हम ठंडिया में जब माघ मेला चलत रहन तो स्नान घाट खोजे और ससुरा हमका शमशान घाट पहुँचाए दिहे। एक बात बताओ, यहाँ गाँव में नया नया है का? ए हाँ भैया हाँ, तोहका तो पहले ही बतावा है। मौका मिला है कल्लू, चौका मार देओ। अरे दादा, चाचा, बाबा, काका, तोहका नहीं पता बा, यह गांव में बहुत पुराने से एक प्रथा चली आवत बा। कौन प्रथा भैया? यह प्रथा कि नया मनई के अगर बिना 10 रुपया लिहे अगर डगरा बतउबे, तो उ मनई डगरा भुलाइ जाई। अच्छा, अच्छा, तो बेटवा 10 रुपया के बात है, कौनो बात नहीं, 10 रुपया के तो बात है। हले लो 10 रुपया ले लो, बताओ डगरा। हले लो पकड़ो। हाँ तो बेटवा अब बताओ राह। दादा तू देखे में तो नहीं, लेकिन है तो बहुत बढ़िया मनई। एक बात बताओ, अगर तोहई फूलपुर जाए के होई तो कई मोड़ पड़ी? ए यार, यहाँ घर से निकरत एक दाएं पड़ी, फिर बाएं पड़ी, अरे कुल मिलाए के 10-12 मोड़ पड़ी, और का, गिनती तो नहीं करे रहे हो। गलत जवाब। जिंदगी में खाली दुइये मोड़ पड़ा था। उ कैसे भैया? उ ऐसे ना, एक दायां है, एक बायां है, बाकी सब साया है। हाँ हो, लड़का बड़ा तो हुसियार है। नहीं, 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 होशियार है। ओइसे ही दादा, काका, सीधा चला जाओ, दाएं मुड़ जाओ, फिर बाएं मुड़ जाओ, फिर सीधा चल जाओ, दाएं मुड़ जाओ, फिर सीधा चल जाओ, बाएं मुड़ जाओ, फिर आगे चला जा सोझे, दाएं घूम जा, फिर सोझे आगे चला जा, बाएं घूम जा, फिर वहीं पड़ी एक ठो मकान। अच्छा, अच्छा, तो उहै चिरौंजी लाल के घर है। ठीक है भैया, बहुत बहुत धन्यवाद, चलत है। अरे नहीं, नहीं, अरे दादा तू अहा बड़े जल्दी, ऊ पड़े राम आसरे के घर, उनके बगली से एक ठो चकरोट गई बाटे, बगिया से होते हुए तालाब के किनारे से एकदम सोझे पकड़ के चला जाब, तब पड़ी चिरौंजी लाल के घर। अच्छा, अच्छा बेटवा, तो ठीक है, बस चलत है, हाँ। अरे बेटवा, बुरा ना मानो तो एक बात कही। अरे काका बोलो, बुरा माने वाली कौन बात है? बेटवा, जवन तोहका हम 10 का नोट दिहा ना, उ नोट नकली है। दादा, बुरा ना मानो तो एक बात कही। कहो भैया, कहो, बुरा ना मानब। जौन हम तोहका राह बताए ना, उहउ गलत है। का कहे बेटवा? दादा, बुरा ना मानो, तू जौने स्कूल में पढ़त रहो ना, ओकर प्रिंसिपल आज भी हमसे ट्यूशन लेत है। और दादा, एक बड़ी बात, जवन तू काम ई बुढ़ौती में करत है ना, उ हम बचपने में कई के छोड़ दीन। अरे बाबू, सीरियस ना लेओ, हम तो मजाक करत रहे। अरे तो हमहू मजाक ही करत रहे। सही में कहत ही बेटवा, मजाक करत रहे। उ यहाँ के मारा कहूँ तू नोटिया फेंक न दे। हाँ, असली है वो। अरे चचा, हमहू मजाक करत रहे। अच्छा, अच्छा, तब ठीक बा। जौन रास्ता बताया असली है ना? हाँ चचा, अगर तू जौन नोट दिया असली है तो वो रस्तवो असली है। ठीक बा, चलत ही। हमार नाम है कल्लू।